खोला, चेक करी दवा। हाँ। ई का खोलता हो? खोलो ना। अरे। आयो रे माँ। अच्छा, कमीजिया? हाँ, ला चेक करा। रुका। हाँ। अरे जल्दी करा, गर्मी लागत बाटे। हाँ। इतना देर से दुकान खोले रही है, कौनो कस्टमरो नाहीं आवत है, कौनो बीमारो नाहीं होत है कि आवे यहाँ देख मारो तनी के बढ़ाई। तो लड़कियो बीमार नाहीं होत है, तनी आवे तनी देखी उखी बनी बढ़िया बिल गिराई, 1000-2000 कमाई हो, फिर ओकरे बाद आई बुआई हो, कुछ नहीं। आयो रे माँ। दिखातो तो नाहीं है कतौ। का बताए, हमारा पोटा ना उठ पावत बाटे, खटिया कब्बे से पड़ा बाटे, उहा इतना तगड़ा बुखार होइ गया, पूरा ओकर रोई रोई खड़ा होइ गया बाटे। आ डा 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 डा। आ डा डा डा। आ जरा डॉक्टराइन कह दे भाई, हमें पोटवा दे दे दवाइया, हम दे दे। दुई गोई कहन ठीक ठाक है, खांसी आवत है। का बताए, इतनी तू डॉक्टरी होई, अब बीबीपुर के जाए हुआ, ऐसे सही अपने पर्चा पूरा सही रहन, दवाई ले लेत रहे हैं। कजनी कहा डॉक्टरी शास्त्री बन कर चला गनिया, बुढ़ाई टाइम कठुना थामी, पोटा थामी अपने। आयो रे माँ। ओकर सारे कहे रे जिन जा लुके लुके घूमे, मोटरा उसा टकोरा भी नहीं कर रहे ने, हाँ? बिल्ले निपोर टकोरा। अब बैठा न खटिया बोला रहे, फैलाए के टांग टांग, बिना बुजरा उसा कोयल खाई गए रहे ने, आमे कोयल खाई बुजरा को सार ना, डाडा, डाडा। का बताई? ए डा, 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 डा। का बताई? हियाँ जिंदगी खराब भई बाटे। ठीक सड़क बनी रही, वो नाई सही है, मेड़े डाँड़े ऊँचे खाले चलाई पड़त है। डाडा, डाडा। भैया बुढ़ाई जाए सबकी हाल है। हाँ। अरे दादा। हाँ, ये कि हमार हथियार बाटे, ये सहारा भैया। का कहे, एक हमारे पड़ोसी पुरबहा हैं, उन तो जब देखा तब अपन भैंसे बकरी चरावत रहत हैं। हाँ, ई ना या टहल चली देखी आई हमारे पोता के। हाँ, अरे दादा, का बताए? हाँ, बहुत आई है भैया, का बताए? अरे दादा, दादा, कहाँ देखाए डॉक्टराइन के? अरे दादा, दादा। अरे भाई, तो दूध यार, ना यार। हे डॉक्टराइन, ए डॉक्टराइन मैडम, अरे का हो? बैठा, बैठा, बैठा। बैठी? हाँ, बैठा। अरे का बताई? आराम से बैठा, टूट गया कुर्सी। अरे बहुत आनंद मिलत बैठे से। अरे उठा, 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 उठा। अरे कुर्सी कहाँ पे डेढ़ मेड़ लगाए रहा हो? उठे ना, तब, अरे, उठ, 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 पहले। अरे, तू, अच्छा, चल, ठीक बात है। अरे, दादा, दादा, तू कुर्सी कहाँ लगावत ये है? चला, बैठा है। हाँ। उठो, बैठे थे लटका। का हो, डॉक्टराइन? हाँ, बोलो, का समस्या? अरे, तोहरे लगे फोन लगा रहा हमार बेटौनवा। हाँ। हमार पोटा खड़ा नाहीं होत बाटे। बंद, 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 बंद। अरे, हमार पुआ पोटा नाहीं रे। हाँ। वो नाटी पोटा जौन काट ही। अच्छा। ते डॉक्टराइन है, का है तई? सीधा सीधा बोला ना तू। अब ये गराम दुपहरिया में कोयल आम चकोरा भी नहीं। हाँ, हाँ। हाँ, लूक लग गा बाटे। अच्छा। इतना उल्टी टट्टी, इतना उल्टी टट्टी, इतना उल्टी टट्टी, शायद खटियो कुल टट्टी करत बाटे। ये तो ना किसी कहाँ तई पोटा उठ नाहीं पावत तू। खोरे लग जाए पाँव का। अरे ये बुढ़ाई दे अपना कठुना हम अपन समारी को पाँव समारी। अच्छा, चलो। बेटा और बुजुर्ग दिल्ली जाएंगे, हाँ, मेहरी भेज के घर नैहरे चली गई बाटे। चलो, अच्छा, ये किसी अभी पियाई जा। हाँ। ये ढक्कन तेरी बाल्टी वाली ठीक हो जाए। अच्छा, ठीक हो जाए? हाँ, ठीक हो जाए। अरे दादा, दादा, अरे देख तू हमारे उधर बहुत खांसी आवत हमारे। खांसी आवत है? हाँ। कहाँ से खांसी आवत है? कहाँ खांसी आवत है? हाँ। हियाँ से आवत बा। हियाँ से आवत है? अब तो मुँहे से आवत, हियाँ से आए खांसी। हियाँ से कहाँ है? हाँ, तो जैसे पूछत गया, तू कहाँ से आवत बाटे? ऐसे उल्टन मारत है, ऐसे नहीं, ऐसे नहीं। दवाई दे दे। हाँ, दवाई दे, चेक कर लेबू, ऐसे दे, दवाई दे देबू। खोला, चेक करी दवा। हाँ। ई का खोलता हो? कौन का खोला ना? अरे, आयो रे माँ। अच्छा, कमीजिया? हाँ। हाँ, ला चेक करा। रुका। हाँ। अरे जल्दी करा, गर्मी लागत बाटे। हाँ। ए, का हथवा बहुत नरम बाटे डॉक्टराइन? ज्यादा नाहीं। हाँ। अरे। तोहरे बहुत बड़ी बीमारी है। सर को खो। बहुत बड़ी बा। अरे ये बड़ा कार्ड ना चेक कराओ डॉक्टरी में जाए के तू बतावत बड़ी बीमारी बा। कितनी बड़ी बा? इतनी बड़ी बा, इतनी बड़ी के। अरे इतनी बड़ी ना। हैं? तोहरे 50 के करीब है। 50 ML के? हाँ। दवाई है का ये ML, ML? हाँ। अरे, तो ऑपरेशन करे के पड़े। ऑपरेशन? हाँ। ए, इधर सुना डॉक्टराइन, तू डॉक्टराइन ना हो, टोकन मिला, फर्जी डॉक्टराइन हो तू। नहीं, 50 साल बाद मिली बे। अरे दादा, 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 इधर सुना डॉक्टराइन, तू अपन डॉक्टर अपने रखे रहता, ऐसे डॉक्टर भाड़ में जाए, समझा नहीं? चलो अच्छा, जा, 2 दिन अपन कराओ, लेकिन एक घंटा 50 रुपये का। 50 रुपया? हाँ। 50 रुपया नहीं बा। पहले हम अपने फोटो पिए बे, ठिका जा, तब हाँ, ठिका जा। अब देब ना हम, जा, जा। अरे, रखते पैसा गिर गया ना। जा तो दूसर दवाई लेते हो, यार, टिकले हो जाए एकदम। अरे, इधर सुना, रास्ते में पैसा गिर गया बाटे। अब हाँ, अब हम जाते हैं। हो जाए, एकदम टिकला कर टेंगना कैसे हो जाए? इधर सुना, जाती है, हमारा फोटो ठिका जाए। का बताए भाई, या बुढ़ाई गए हम, पोटा ओटा ऐसे झटका मारा, दा, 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 दा। कहाँ से आई रखी, आई रात दोनों बेकार का इधर, बुढ़वा पता नहीं कहाँ से चला आया। अरे, हो सुनत है ना, हेवा कि मैडम ने आई बाटे डॉक्टरी खोले बा, हेवा हुआ कबथिन हुआ गौना में। चला उसे मजा ले हो जाए, कम से कम वहीं जाए चल के मैडम से। हाँ यार, चला, हमहू आई ही दिल्ली से, टाइम पास ना होता है, चला। टाइम पास ना? ना। हाँ, ये आमे बैठे टकोरा वकोरा कुछ मिलतो ना, फरो ना बाटे। फरो ना और घामो लागत है। घामो लागत, चचा, मैडम से मजा ले, बहुत बढ़िया मैडम आई, बहुत चला, अच्छा। चला, चला, चला। हाँ, चल, चल, चला, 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 चल, चल, चला। आराम से उतरा जा, छटका जी। नहीं, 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 चप्पल पहने है तू, ते हो निपोरी बतावत है। कर ले, कर ले, आओ, आओ। अरे देखे, हम आओ बहुत पकड़ी का? पकड़ा जी, इतना कमजोर ना ही हो भाई करा। चला। चला। चला, चलाओ, चला, चला। चला। चल, वो मतलब ने, वो खूब मजा ले बताई मैडम से। हाँ, हाँ। चला। देखी कैसन बाटी मैडम, पढ़े वो लिखे आई नाही, वैसे औंठे छाप मैडम बन गए हैं, दवाई जल्दी चली। देखा देखी। बैठी हैं कि नहीं? हाँ, हाँ, देखी पहले चला देख ले। नंबर उम्बर लगा ही लिए। नंबर लगाओ मैडम, यार। बाटिन तो। बाटी, आवा, देखा, आवा, तही ना, बैठी आवा, हैं, आवा, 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 आवा। आवा, आवा। आवा जा। अरे, नंबर लगा ली। नंबर लगा ली, तो मजा ले, भीड़ हो, नंबर लगा ना। चलो। बुढ़ौना चला गया, केहू आए नहीं, आवत भैया, राम भैया, राम, राम। अरे, मैडम। हाँ। अरे, कब से तू डॉक्टरी खोल, बैठ, बैठ, भैया, बैठा, बैठा। बैठा, बैठा, बैठा। बैठ, हम यहाँ बैठ जाते हैं। वो हम देखा था, हमको डॉक्टरी खोले। बहुत, कब, अरे, बताया। लगा दे बस सुइया। लगा दे ना। अरे, तोरे पास का सुई बे? हमारे जो बगलिया डॉक्टर है ना, मोटवार सुई रखे हैं, दो भैंसी वाली। माई, आई, माई चिल्ला। माई, माई, माई चिल्लावे? हाँ। अरे, डॉक्टराइन हो? हाँ, बताओ, बड़ी समस्या का बा? समझता हूँ, जैसे हम खाना खाए ले ना, हाँ। हमें भूख नहीं लगता है। ये कौन है मार के? बतावा तो सुनबो पहले। अब ये जा, तू सोई जाइस ना, तो नींद नहीं लगता है। तोरे बहुत बड़ी बीमार चले, हम दवाई दे देते ना। और जैसे टट्टी चला जाइत ना, फिर दोबारा टट्टी जाए के मन नहीं कहता है। हम जो बोल, तो पानी पर नापी तो बताओ। हाँ, ना, नापा तनी से। तू कहते? देखा, नापा मार के दो, कई इंची बाटे। हाँ, कई इंची। खड़वा कई लगा, कितना मीटर लगाई थे? आलस बुखार न बुका? आलस तो धड़कन नापब ने और लीवर नापब, तो लीवर। अरे डॉक्टर आए ना हो, औंठा छाप हो। खोला, खोला। का? हाँ। ऐसे ना पेटवा खोले ना, अंदर बैठता। मजा, आनंद आवत डॉक्टर, आइए, ऐसे सोत रहा। हाँ। अरे, बहुत बड़ी बीमारी, बहुत बड़ी बीमारी। अगर जल्दी से जल्दी इलाज न करा, तो मर जाएगा। अरे, अरे, इतना नौजवान बाटे, बियाह न शादी भा बाटे, हाँ, बियाहवा मार होई देबो, करबो हमसे बियाहवा? 14 दिन बाद आ जाबे, बता दे ना रे। डॉक्टराइन हो? आ जाबे, हाँ। हमार न रतिया खड़ा होई जात है। का हो जात? अखिया बरौनिया, और तब तक चुअत रहत है आँखी से पानी। ड्रॉप ना चला के सुई लगाई, सुई लगाई। हाँ, ना, ना, ना। इहे सुई ना कर लगो भाई, सुई से हम बहुत डराई थी। अरे, ये ना लीवर इन्फेक्शन बा। Liver infection? Liver होता है। अरे, सारिया काई। अब भाई, वो खिया करे हुआ का लीवर इन्फेक्शन, बुखार को लीवर इन्फेक्शन हो तो भैया। नहीं तो। नहीं ना, ए, डॉक्टर आई नहीं देखा था, लिपस्टिक मोटका ललका लगा लिए, लिए पटावे आया तू। ए, 40 साल बाद कोर्स करे, 40 साल कोर्स करे। 40 साल के? और का? यहाँ 3 साल सुने, 40 साल कौन कोर्स होता है? 40 साल कोर्स करे, बहुत बड़ा डॉक्टर है। भैया, तो ये बात ना बोल, तुम अपन अथवा तो दवाई लो। हाँ, भैया, भैया, तो हाँ। बहुत, बहुत भारी बुखार बे। भारी बुखार बे? हाँ। कितना, 5 किलो के? नहीं, मतलब बहुत बड़ा बुखार बे। इतना बड़ा के? हाँ, पागल हो गया। अरे, ए, डॉक्टराइन, पागल ना कर, ना निहुरा का भी ना, घूमो की देब भाई। हम बहुत पागल निहुरा के भाई, इतना ज्यादा बंद कर। ना, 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 सुन, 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 डॉक्टराइन, डॉक्टराइन हो, हाँ, बोला। जाके मीठी गोली दे दे तू। मीठी गोली? हाँ। मीठी गोली यार, जोन तोहरे वो तो ना खाए ले थोड़ा ज्यादा ना, ई एक लाल घोर घोर पिए ना, हाँ। सब सही हो जाए। हाँ? जिंदगी भर दुख से तुम बैठा रहो। और जैसे रतिया चुअत बा, ऊ का हो अखिया के पनिया? पनिया? हाँ, रतिया ना सोए नहीं पाना, ऐसे चुअत टप टप कइके। ओकरे लिए चाय, ये चाय नहीं लगा दे। और जो खड़ा रहत है, अब बरौनिया किया गया। वो कहते नहीं, दवाई मिले लगाई, ठंडा कुछ सही हो जाए। हाँ, लगाबू का? हाँ। ना जी, लगाओ डॉक्टर, हम बहुत सुट रही थी। तबे ठीक है, वो ना ठीक हो गए। अरे तू रहा है, आपन सुई पे लगे रखे रहा, हमारे पास सुई सुआ बाटे, चल जा रखे रहा, हम लगवा लेबे सुई फलाने डॉक्टर से, जब भी कुल लगवा लेबे, समझू नाही। नहीं, अब हमार कुल मिलाए के हाँ। 1080 रुपये दे फीस। कितना के? अरे फीस हमारा 800 रुपया। पर ये राम, हे ये तो स्टॉल है, करने 1080। ऐसा सुना डॉक्टर? हाँ। हम पैसा वैसा ना देबै। अरे देख ना, डॉक्टर बोले, आई, ले आई। हमारे लगे केहू बा लेबू? सब्जी खरीदे आ गया। अब गरीब मनई है, गंवाई मनई भाई, पैसा ना, गेहूं चाउर बेच दवाई करबै। अब गरीब ऐसे से तू गेहूं ले ले। अब गरीब में जा झोला सब, झोला सब लेके जाना है, चाउर लेबू? कुछ नहीं, पैसा ले, पैसा। अरे दा। ए भैया, अरे ये कुछ तो हाउ बोलबा, तू तो सब घूम बैठा है, डॉक्टर कुछ पूछ बोल तो मजा चले ले। ए, यार, अरे मैं तो हाय ले, ए, देबू? हाँ? कल तोरे लागत लगवाए बड़े, हम तो निहुरा लगवाए कर तोरे। निहुरावा जी, तू निहुरबू का? बहुत उल्टा तो जैसे हम निहुरबा, तो निहुर लगवाबू ना हमरे। हाँ, तो उसका तो निहुरा लगा। नहीं, निहुरावा जी। इधर सुना। हाँ। डॉक्टराइन हो? हाँ, बोला। लेकिन तू बहुत गजब के लागत यार। ज्यादा तो बोल पर अरे, तो प्रपोज करत है यार, तू जैसे मान हो जाए, बियाह सिया तो सी कैले। ना, हमार बियाह हो गयो। ये लिपस्टिक कौन कंपनी का है था? तू ये लिपस्टिक है, दवाई ले आया। दवाई ले आए, जैसे अच्छी लागत हो, बात ऐसे ले ले तो सी। का लेबे? मजा। हाँ, मजा दे दे तो को। चलो, अंदर आओ, मजा दे। अंदर आओ, चली? अंदर आओ, चलो। मजा है, सच्ची में? आओ, चलो। अरे, ए, मजा देबू ना? हाँ, चलो, मजा दे। हाँ, आओ, चली। चल, ए भैया, अरे, तो हम ले जाते हैं मजा। ए, इधर आओ। हाँ? ये भी मजा दे तो। आओ, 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 डॉक्टर। चलो, आप भैया, ले जाओ, अच्छा, हम ले जाते हैं, हम ले जाते हैं, हम ले, आओ, डॉक्टर, चलो, आओ, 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 आओ।